देखिए, यहाँ पर वीडियो शूट होना चालू हो गए। देखिए इन दोनों को। Hello guys. दादी दादा हैं। दादी दादा हमारे। दादी दादा हैं। हमारे दादा हैं और दादी यहीं। वीडियो शूटिंग चालू है। अभी जवान है। दादी जवान ही है, दादा बुढ़ाना है। सरवन बैठा है। अरे, दूसर बियाह कइ के लावा ही यार। अच्छा, दूसर बियाह लाया है? और का? अच्छा, हमारे फुफ्फा आ बाटे। फुफ्फा, का बोलबा तू? तू बोल दिया। जौन कहा। तू कह दिया, सब जने देखा। देखा सब जने भाई। लाइक करा। हैं? तोहरो जाए लेकिन फुफ्फा। अच्छा, जाए। देखा। फुफ्फा है भाई, आवा रहे हैं, घूमट आ रहे हैं, देखा था शूटिंग कैसे होती है। सब जने खड़ा है, सरवन बैठा है, शूटिंग चालू है। हाँ फुफ्फा, मजा होती है? हाँ, एकदम ठीक है सब। सब ठीक है। भैया यारो, लाइक करें, सब्सक्राइब करें, अवजिया सुन लिए, खाली नाम सुने हैं। चल, बस। यार देखा सरवन, यो। हेलो भैया यारो, ये ब्लॉग में स्वागत है, अगले ब्लॉग में मिलेंगे, बाय बाय। मोबाइल हटा रो। नीचे कर। हाँ, मेरा। दिखाता है। हाँ, बस चालू कर। सीन चालू है ना? हाँ। बोलो, बोलो। कहो यार भैया, तो दादा के यार देखते हैं, पैसा नमूना लेते हैं, मान जो ना बीपी लो हुआ लगा, हार्ट अटैक आ रही है। तू अबे कहाँ देखे हमरे दादा का? हमरे दादा जौन आदमी है ना, जौन आदमी है कि कट्टी पी के काम चलावत है। कट्टी? और का अबे कहाँ देखे आई तो? का यार भैया बताओ तो, बीड़ी ला दी तो। अरे हटावा यार, तू कंजूस आदमी का आदमी है। रुका। Roll camera action. पिया, पिया भैया, पिया, पिया। ई चाय आटे हो? दादा, तोरे के में माछी गिरी है, देखा? रामचंद्र के चाहे माछी, एका सारे हम तुहुक निचोड़ डउबे, खा डउबे। हम बहुत कंजूस है। आह, मीठ है। आज मिले बेटी चोर तो आज का जूता हमारी सारे को पता नहीं कहाँ गा है। रुको, रुको। आवा। आज गरीबी में आटा गील है यार, 2 रुपया कतौ मिलत तो ससुरी, 10 रुपया खर्चा है। और सुबेरे से अपने लौंडुआ का हम हेरत हैं, हमार लौंडुआ को तो नहीं दिखाता है, पता नहीं कहाँ चला गया है। आज सार मिले तो का दो तीन रपट मारी, जूता के मार मारी, मार दस तो पता नहीं। एक्शन। तू जहाँ जिया, जहाँ मरा, हम चलत ही अब। जहाँ जौन करा सारे, तू हमरे लेखा मर गा हा। हमसे तुसे कौनो मतलब नाही है अब। सारे संगुत पकड़ ले हा बढ़िया बढ़िया, कोई बढ़िया जिंदगी जियत हा तू। सुधर ना पउबा तू जिंदगी में, कुछ उखाड़ ना पउबा। जब ताई नहीं ऐस कर लिया खूब, चलत ही, गाँड मरावा खूब। सारे पता नहीं कहाँ से आई गा हैं। एक्शन। इनका बेटी चोर का एक एक रुपया इकट्ठा करत करत गांड कट गए। हेलो गाइस, देखिए यहाँ पर वीडियो शूट हो रही है और वीडियो शूट होने के लिए कगार पर आ गई है, आधी ती खत्म हो चुकी है। विनय भाई, श्रीलाल को पहले पानी दीजिए। पानी दिया। देखिए, सब लोग पानी पी रहे हैं और कुछ नहीं ना, पानी पियो। सब शूटिंग से थक गए। लिया के ओके। दिया यार, बड़ी समस्या है, सादे पानी मिलता है। का करे यार, अब हियाँ का मिले? आ गुड्डा, अरे कुछ सामग्री पानी पीता है, जा लेके आओ, जा लेके आओ, मांग लो। लावा यार, का दे रहा थोड़ी यार। पता नहीं कौन है यार। ना, अरे फिर लगा दे, दिक्कत नहीं हो। तो ये मेकअप छूट रहा था श्रीलाल भाई का। सरवन भाई देखिए ऊपर से पानी पी रहे हैं और संगम ये पर बैठे हुए हैं। तो भीड़ का पहले के जमाना में लोटा थोड़ी, मटका में पानी पिया जात रहा। अब मनई लोटा में पानी पिए। शीशम आवत है हमारे फोटो। थोड़ी सी सीन है उसकी करने के लिए। आओ बच्ची, यहाँ बच्ची के लिए, आओ बच्ची, आवा। कॉमेडी बढ़िया बनी है यार। हैं? जौन हिसाब से सोचा तो सब बढ़िया बनी है। ला, देखा। बच्ची। टिनी, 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 टिनी। ला। टिनी, टिनी, टिनी। आई, आई, आई। ले, एमू, एमू, या, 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 देखा। या, देखा, बच्ची। या, बच्ची, देखा। बउरहा नहीं के। बउरही आ जाती है ना? ना? 4 घंटा हो गया कि नहीं? या, देखिए, या, या। या, या, देख, या, या। बाइक लेके जाता हूँ मामा। तो गाइस, वीडियो शूट हो गई थी, आ गई थी सृष्टि, संगम भाई, सब लोग बैठे हुए हैं। अब वीडियो शूट होने लगी है, चल रहे हैं, पानी पी रहे हैं, पानी पीने के बाद शूट होगी। थोड़ा सा 10 मिनट का और सीन है, उसके बाद समाप्त हो जाएगी। उसको ले जाएंगे सबको छोड़ने के लिए घर। और फिर मिलते हैं अगले सीन पर। बोलिए, कुछ बोलोगे? कुछ बोलिएगा श्रीलाल भाई? अगले ब्लॉगिंग में बस ठीक है, का बोली, थकाई लागी है यार बे। हाँ। चला ठीक है, फिर रखते हैं। तो गाइस देखिए, वीडियो हमारी शूट हो गई, सब लोग जा रहे हैं अपने अपने घर। तो गाइस, वीडियो कैसी लगी, आप लोग लाइक, शेयर, कमेंट जरूर करें। कमेंट करें। कमेंट करें। देखो गाइस, जाते ही घरे भाई अपने, अब हम बहुत बढ़िया लाग शूट करके। खाना खा। पहली बार आज शूटिंग में आवा श्रीलाल भैया अच्छा लाग भाई हमका, वेरी गुड। संगम का फोटो उठे ली चाहे फिर। हमारा फोटो बहुत ही अच्छा। नहीं ना। ठीक है। अरे। नहीं ना यार, फोटो जा फिर अब लगाओ ना, कहा नहीं फोटो तो मैं फिर चूतिया वही काम करता। सेल्फी ले लिया। ज्यादा ना फायदा। दादा आ जाता है, वहाँ, वहाँ। या, दादा का। ये का करे हरिये? दारू, दारू पे है। दादा, ये। हाँ। दारू पे है, दादा, या। या दादा, या देखो, या। सारे का, हट तो, हट, हट, हट। या देखो, या। अरे, दारू पे। हाँ, दादा, हाँ, दादा, हाँ, निहुरा, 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 दादा। हाँ? निहुरा, दादा। दादा, निहुरा। हाँ, दादा। और पीबा? हाँ, और पीबा? और, और। और पीबा? ऑरेंज वाली पी, हाँ? ऑरेंज वाली, कहाँ वाला और पीबा? इंग्लिश वाली देखिए, दादा, या, या। बस करा, ओ तरीका। Roll camera action. कहो दादा यार, ई चाय अटा है ना, कुछ चाय पत्ती अत्ती देखाती ना है ना। अरे भैया, पी लिया, ई चाहिए थोड़ी मालूम है कि हमार तनिक चीनी है, चाय पत्ती है। देखा, हम हैं तुहिन चारों पाँचों जने जानते ही। पी लिया आराम से। चाहिए ठीक है, मान लिया काली नहीं, लेकिन चीनी तो रहे चाहिए। अरे भैया, चाहिए नहीं मालूम है, हमार चीनी है कि नहीं है। ऐसे पी लिए चाहे, देखा, हम तो ऐसे पीत है। चलो ठीक है, ला लिया है, समझ लीजिए। हाँ, पिया इसमें। पागल है यार सरवन। अरे यार, चीनी नहीं ना, चाहे थोड़ी पता चीनी नहीं ना, पी लिया। जब लाली ना रहे, कैसे जाने भाई चाय पड़ी है? अबे यार, चाहे थोड़ी पता नहीं लाल। चला अच्छा, मान नहीं, ठीक है, चीनी में डायरेक्ट बतिया जो ना अपन लाल हो जी। तो फिर ठीक है, आराम से काम निपटाओ, तो पी ले, देखा जगह यार। पी लिया भैया, पी लिया। जा। फिर से एकदम झटके उनका देखत रहा। झटके लिया। Silent, action. Karamchand के गिलासी मा चाही मा माछी, तू का समझू रंडी? हम तुहूँ नचोल लेब, चूस के पी डउबे। आह। एक्शन। लखाइन कहाँ है दुल्हन? Roll camera action. कहाँ पेला तहा हो?